उड़ गया रे मेरा हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से। माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। हे सुभाष भैया। हाँ काकी। कहाँ जात हो भैया? काकी, जात रहेन है खेते ले। असल बात बोए हैं सरसैया ना लील गहावे से मारत है, खतम कइ दियत है चरकी वही मा। हाँ, हाँ भैया। और दुलहिन कैसी हैं? दुलहिन के तो जानती नहीं है, उनकी हरदम अपने वही माई कहे म लाग रहत हीं। काल हटे दूध रखा रहा कि जो हमार लात लाग गा है, जवन चट्ठा मारी है झौंगिया के से गिर गए हैं हम। जानी उनका हाथ बढ़ गवा है, अब सुधरे ना। हाँ दीदी, घास काटे जाइत है। और दीदी, एक बात बताई, हमका ई शायद इनके ऊपर होत है शंका। अरे, काल रात का 11 बजे ये केहू से फोन पे बतलात रहे और ही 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 हंसे और अंग्रेजी मा तो चैट करत है, अंग्रेजी हमें आवत नहीं है और इनके ई शायद बहुत खीस निकलत है। अरे नाही भैया, सुधरियो तो सुधर जइहें। और काका कल्हियाँ ज्यादा पी ले रहे का? अच्छा दीदी, रखो तो, वो को मेहरारू से बतलाता है। अरे भैया, तू तो जानत होवे केतना पियत है, और वे फ्री मा पावे तो गू खा लिए। लेकिन काकी, एक बात कहा, रोकथाम कुछ लगाओ, जौन है उनके ऊपर, दिन के दिन बिगड़ा चला जाता है। हम तो कहित कि तोहार नसीब फूट गवा उनके साथे बियाह कई के। अगर अबही गाँव भर में कंपटीशन होइ जाए काकी ना, तूसे सुंदर केहू ठहरे ना, नंबर 1 के स्थान पे पउबू तू। हाँ भैया, सही कहो। अच्छा भैया, हमरे बाद को है सुंदर? अब तोहरे बाद झिनकन के पतोहिया है, हम वहू कहब, लेकिन दूसरे नंबर पर है इनमें। अच्छा। हाँ। ओकरे बाद? ओकरे बाद कहबे जौन चुटपुटवा बाय। चुटपुटवा के मेहररुआ बताई थन, बाय सुंदर, लेकिन गढ़न बहुत अच्छी बा ओके काकी। हाँ। ओकरे बाद? अब ओकरे बाद अब का बताई, जैसे भगेलू की दुलहिन के रख लियो। हाँ, हाँ, हाँ। वहू नंबर 1 का है। और जौन कहारन में उनके है, का नाव? प्रजापति। हाँ, हाँ। हाँ, उनका ही पतोहिया आई बा, वहू बढ़िया बा। सही कहो। और तोहार मेहरारू? अरे काकी, तू जौन बात कहती हो, कहीं कौनो चिरई के नाव बताओ, तो कहीं गौलरी। अब वही सुंदर हुअत, तो काहे रोना रहा था? नसीब हमार खराब रहा, तारीख पाई गया ना। अब केहू डराइत नहीं काकी, जानी, जौन सही है, डंका क चोट पे कहते हो, चूतिया सारे के हम डराइत नहीं। और रही बात हमरे मेहरारू के, तो समझ लियो, ओका चाहे तरह नहाए, धोवाए, तेल, साबुन, मुँहवा लगा दियो, लेकिन वो नाली किरवा है, फिर वहीं दौड़ के चली जी। कीड़ा है, कीड़ा, कीड़ा जान लियो। और यस तस नहीं। और यस तस कीड़ा नहीं, रेशम का कीड़ा। जौन दिन रात मेहनत के एक रेशम बनावत है, ओके बनावा रेशम मार्केट में सबसे महंगा बिकात है। वैसे हमार मेहरारू है, जौन दिन रात मेहनत के अपने परिवार के पालन पोषण करत है। हम तो भगवान से यही मनाइत है, भगवान हमरे के मेहरारू सबका दियो, सबके नसीब खुले। गर्व है हमरे मेहरारू पे हमें। हम तो कहित कि भगवान सबका ऐसे मेहरारू दिए और जौन है सब खुश रहे और मस्त रहे, स्वस्थ रहे। बड़े मजाकिया हैं सुभाष, जहाँ बैठा थे चार मनई का हंसाए देत हैं। ही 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 ही। बुढ़ाई गयो काकी, लेकिन तोरे सहूर नहीं है। हमरे घर मिला है तुका फूके के ताई, हमरे मन से तू पे नजर गड़ाए बैठी हो। नाही बच्ची, हम तो कंडा पाथत रहन, हाल चाल होए लग बस, जस तो सोचत ही हो बस कुछ ना है बाय। बस कौनो बात होए का ना चाही, नहीं तो जहिया हमार मूड खराब भा ना, पकड़ टंगरी चीर देबे। कंडा पाथत यहाँ है, चार ठो लड़का बैठा ले हैं, हाल चाल ले हैं, आई हैं, और कौनो घर इनका नहीं मिला। हाँ, तो हमहू केहू नहीं डराई, समझियो? हमरो खाई पी शरीर यह है। एक गोड़ रखब ना, पच्चे से छितराई जाबू। और एक बात सुन लेव, यह गाँव में नंबर 1 पे सुंदरता में हमहीन हन। रुक जाओ, बोली थी है ना, रुक जाओ, सुना नहीं पड़त है। समझ में नहीं आवत है, कहाँ चला गए? यही ठाई तो रहे। हियाँ लुकान बैठा हो तू? बैठा नाही रहन। बाहर निकलो, निकलो बाहर। और तुका हम बताई थे बहुत अच्छे से। कहाँ भागत रहे हो, आय? भागत नहीं रहन है, कहा लेटरिन आवा रहे, लेकिन 10 का सिक्का हमार कहूँ गिर गा है, तो वही हेरत रहन कि मिल जात। ई बताओ, गाँव में केके केके मेहरारू नंबर 1 पे है और कहिए कंपटीशन करावता हो? हम कौन कंपटीशन कराई था? हम केहू के मेहरारू नंबर का करे रखब भाई? हमें बहुत काम बाटे। अबे हुआँ काकी से बतलात तो रहे हो। उ तो हाल चाल दिए लागिन गड़बड़ के, परसों दारू पी के डांक मारे रहे बिस्तरा प। अच्छा, काकी नंबर 1 पे है पूरे गाँव में सुंदर मा? नाही। हम तो नाली के कीड़ा होई। नाही, ई सब बात नहीं रही, ऐसे सिर्फ वहाँ मजाक हंसी हुअत रहा, बस और कुछ नहीं। तो काहे भागे रहे हो? भाग नहीं रहे, 10 सिक्कवा ही मैं हेरे के रहा। हम कहें कि वो पाए जे उधर टट्टी उट्टी जाए तो खर्चा चल जाए गुटखा पानी। देखो, ई नौटंकी हमका ना बतलाओ, अच्छा? और बहुत बिगड़ा जाता हो तू, रोजे तोहर शिकायत मिलत है, कहूँ उनके घरे जाके बैठे रहबो, कहूँ उनके मेहरारू के तारीफ करबो। सुधर जाओ कहित है, तोरे साथ बियाह करके ना हमार नसीब फूट गवा है। जे तोहार कान भरत है, वो गलत भरत है। फिलहाल हम यस नाही हन, एकदम सीधा आदमी हन। अच्छा, जब तू यस नहीं हो ना, तो आज कसम खाओ, कसम खाओ कि आज के बाद ये सब ना करबो। कसम? हाँ, खाओ। हम कसम खाई थन। इस कसम खाओ जात है। हमार कसम ना खाओ, हमें मरे का नहीं ना। तोरे अम्मा के कसम खाई फिर? हमरे अम्मो के कसम ना खाओ, हमरे अम्मा का मरे का नहीं ना वही। तो फिर के खाई? ई गाँव मा जेके जेके मेहरारू नंबर 1 पे है ना, उके कसम खाओ। तुहैं छोड़ के गाँव भर के मेहरारुअन के हम कसम खाई थन कि आज के बाद हम गलत काम ना करब। सिर्फ गलतन काम नहीं, केहू के मेहरारू का देखबो ना करो। और अगर हम कहूँ से सुने पाए गए कि केहू के मेहरारू का देखत रहो, केहू से बतलात रहो, तो या तो तू ना रहबो घर में या तो हम रहबे। डन है, शिकायत मौका ना दिए बस। बहुत गलत काम, अब सब बेकार है। चलो। चलो। छिमेलखो, हमका धमकी दे हैं। बहुत बढ़िया है यहाँ, छिमेलखो नहीं के। अरे का भुनभुनात है हो? अरे भाई, सुभाष की मेहरारू, छिमिरखी, यक पाँव रख दी, बेहतैया से छितरा जाए। का भवा आखिर? अरे हमसे जलत ही। आखिर का भवा महारानी? अगर ये गांव में सुंदरता के कंपटीशन होइ जाए, तो नंबर 1 पे सुंदर हम ही हन। और यही बात का लइके उ छिमिरखी हमसे जलत है। के कहत रहा सबसे सुंदर तोहिन है हो? अरे सुभाष कहत रहे। उ सार सबके मेहरारू कैसे कहत है? अब तू थोड़ा बच के रहू ओसे, ठीक है? और मिले सारे के तो हम बताई थे। ठीक है। अहे, सुनो। हाँ, हाँ। देखो, यह गांव का सबसे बेकार मेहरारू तुहिन है वो। हाँ। और यका हम दारू पी के ना बोलित बा, यका हम बिल्कुल फ्रेश मूड में बोलित बा। भाग जे, भाग। हाँ, ठीक हो। भाग जा। कूद के हूँ कर। यका हम बाद में सही करबे। चली, सबसे पहले हम सुभाष से मिली। उन्हें ससुर का अउर केहू नहीं मिला, हमरे मेहरारू मिली है, होठा गए का। हे भौजी, भले मिल गऊ, तोरे घर ही जाए वाला रहन हम। का हुआ भैया? सुभाष जो है ना हमरे घरे आवा रहे, बताओ हमार मेहरारू अकेले बा, हम घरे रहन ना है। घरे गए और हमरे मेहरारू से कहत है कि भौजी अगर पूरे गांव में कंपटीशन हो जाए, सबसे सुंदर तुहिन हूँ। बताओ, ये सब बात कही करे के चाहिए मेहरारू से? आज हम जाए के उनका बताई थे, आज अच्छे से हम उनका समझाउबे। हाँ। बाकी नंबर 1 तो ढेलई के मेहरारू बा। बच्ची, सुभाष कहाँ है? काका, गए होइहैं कहूँ। ये काम करो, सुभाष का समझा दो, उनका आदत बहुत खराब है। तुम्हें नहीं पता बाटे का का कहा कर रहे थे सबके मेहरारुअन का। नाही काका, हमें सब पता है, उनकी आदत बहुत खराब है, लेकिन अब हम उनका समझाए दिया है। अब वे काकी का या केहू का कुछ ना कहिहैं, तू परेशान ना हो। हाँ, हाँ, ठीक, केहू समझा दो, लेकिन हमें ऐसे कौनो दिक्कत नहीं बा कि वो काकी से बोलत बतियातिन। हमें दिक्कत ऐसे है कि जौन वो काकी कहतिन कि गाँव में सबसे सुंदर तुहिन है, ई भरम उनके अंदर ना पाले। और सबसे सुंदर तो लुचकुनो के मेहरारू हैं। अतना अकेले उठाए लाई है काकी? हाँ भैया, अब का करी, केउ करे धरे वाला नहीं बाय तो। कहाँ गए काका? भैया, तू तो जनते हो, इधर उधर वे लफंगन में घूमा करत ही। अरे तो का हम मरि गा हन, हमें नहीं बला सकती हूँ? बस वही है कि छोटी छोटी बात के लिए मुँह फुलाए लेती हूँ। हम कहित काकी ना, आज हम कहित अब्बे तुरंत अगर कंपटीशन भवा, नंबर 1 पे तुहिन गाँव सुंदर हउ। हाँ भैया, इतनी तारीफ ना किया करो, वे हमार मनते नहीं हैं। उनके आँख फूट गया है कहित। ये गाँव में चार आदमी ऐसे है ना, जेकर आँख एकदम फूट गया बा। हम कहित आज अगर कंपटीशन होइ जाए तो सब नंबर 1 पे आवे। एक ठी बा उनका मेहरारू बाटे जौन है बहुत खूबसूरत बा, का नाम उनके? लुचकुन। हाँ, लुचकुन। लुचकुन के मेहरारू देखो दूसरे नंबर पे आवत गाँव में। और उनके का कहात उनके नाम? लोकई। हाँ, लोकई के मेहरारू, हाँ, नंबर 1, लल्लन टॉप है उनके मेहरारू। अगर आज कंपटीशन होइ जाए ना काकी, भाई साहब तीसरा स्थान, लेकिन पहिला स्थान तो तोहरे है, तोहरे है, तोहरे है। एका चाहे हम स्टाम्प पर दस्तखत करा लियो। और सुभाष के आँखी? सुभाष के तो आँख नहीं फूट बा, उनके करम फूट बा। हम डराइत नहीं, जो सच्चाई है, भगवान भगवती माई लिख दे हैं, करम फूट गया बा हमार, बस आँख ना फूटे हमार। तो किस्मत फूट गए बा, तो लाओ हम जोड़ दी फेविक्विक लगाए के। उ जुड़े ना काकी, जो हम उ जुड़े ना। उ काकी हुए किंचित कही नहीं कि बरसिनिया खींच दियो, बस वही ताए हम और कोनो काम नहीं रहा। कहना अकेले नौटंकी, ई नौटंकी अब हमरे सामने ना करो। तुका हम कितनी बार समझाए कि सुधर जाओ, लेकिन तू सुधरे के नामो नाम नहीं लेता हो। हम कसम खाइत हम तुहें छोड़ के पूरे गाँव मेहररुअन कहे कि तू कसम ना खाओ, अब सबई तोहर तेरे ही खाए। राजू काकी, राजू, डंडा ना मारो, डंडा ना मारो। कहाँ भागा हो? आज तुमको छोड़ब ना। हम कसम खाई था, नहीं करूँगा। कसम ना खाओ, बहुत खा ली हो कसम। आज के बाद हम क्यों कसम खाओ? वो तो काकी बुला ली 10 मिनट। अब ना काकी बोलेंगे ना काका। राजू, पूरे गाँव सब तुमको हम छोड़ब ना। कहाँ भागा हो? माफ कर दियो तो नहीं। माफी ना। आज तुमको हम छोड़ब ना।